अच्छा। हाँ। जानती है? हाँ। सही है। यह देखा, ई का होत है भैया? चाउर खाई जात है। बेचारी आज पढ़ाई नहीं गई, फीस के टाइम मास्टर भगा देता है। नहीं भैया, ई ज्यादा जरूरी है, नहीं। ये सब चीजें तोका ज्यादा जरूरी है यार। ज्यादा जरूरी। भैया सब ठीक है, कोनो दिक्कत नहीं है यार, जब कहबे तब निकल लीजिए। हाँ ठीक है यार, नाहीं निकले के धइये है यार, ऐसा नहीं है यार, बिना कमाने कहाँ काम चले। टिकट जौने दिन भैया करा देबा, ओहि दिन निकल ले, दिक्कत नहीं है, तोहरे ऊपर है सब। हाँ, हाँ, चला ठीक है, जानता है। ठीक है, ठीक। भैया, पैसा दे दे। का है पैसा बिट्टी? रख भैया। पैसा का है? वो कोचिंग में जमा करे का है। अरे, कोचिंग में जमा करे पैसा, हम कमात है पैसा कौड़ी? जे कमात है, हमसे मांगबे ना, हमसे मांगे चली है, कमात है हम। खुदे झंकत है 2-4 रुपये बरे मांग मांग, दूसरे फिरत है। जाओ नहीं भैया, मांग ले रखे यहाँ कमा कमा धरता। अच्छा। लावता मेरा खवाता का, फीसिया पैसा नहीं दे सकते, जा मांगो, जा। कमाए न धमाए, घमाए से आए मांगे आए। हाँ भैया, ठीक है, ठीक है। पैसा दे दे। का होए पैसा? अब कोचिंग में हमका जमा करे का है। ये देख तो तोहरे समझ में नहीं आवत, खेते से आवत है हियाँ, रास्तों में पैसा लेके बैठा है, पैसा वैसा हमरे लगे नहीं है। और जे कमाता है, उहो नाहीं देता है, जे कमातो नहीं है, उहो नाहीं देता है। हमका लागत भौजी के लालच नाहीं दे देता है तू सबे। अरे बाबा, ये चबरा में भौजी के दे देता ही तो का। चलिए यहाँ बताओ, हमरे लगे पैसा वैसा नहीं है। और राम के मर्जी, इतना गर्मी पड़ती है, हैं? और सिलेंडर भराउ नाहीं, माँ बाप एक दही भरा दे रहे थे, तब से रोजी नाहीं भई का कुल घर के भराए ले। ये वाह, खाए के बरहा व्यंजन चाही, जल्दी अच्छा अच्छा बनाए के धई दे, खाए में बड़ा नीक लागत है। खारी, अन्ने कहाँ का हुकुम दे दे हैं। अरे राम रे। अरे ए भगवान, अरे चहिया बनी कि नहीं भैया? अपने चहिया के बहुत ध्यान है, हमरो कुछ ध्यान है। जब से आए यही तुहिन के देखभाल करत ही, महतारी बाप का तो भुलाई गए ही। और तुहिन के जहाँ देखा वहीं भेजत या, जहाँ देखा वहीं करत या, और के का देखत ही, तुहिन के देखत ही, महतारी बाप अपने कोने पर आए। लावा चहिया देबू। सबर करा, लावत ही। ले चहिया। हाँ, लावा। कहत ही? हाँ, का कहती है? जा चाट चाउमीन वाउमीन ले आवा ना, आज चंदीगंज का मेला। बस इहे तो जीभिन लबर लबर करत रहे और कुछ मन कहत है। तो का करे, तू कुछ खवावे ना चाहिए का? मन कहे तो लावे का के का तू बहाना बतावत है? तो चहिया पिए देवइया है कि नहीं कि ये पे बिना पिए चला जाए चंदीगंज? पी ले। हाँ। हाँ। तो आज जब देखा तब जीभिन ऐसन हाथ भरे का ऐसन निकरी रहा है। महतारी बाप का नहीं देखत है, इनका जब देखा तब हमका कुछ खवावत पियावत नहीं यार। तो उन्हों के लाए दे है ना चाट चाउमीन, खा लियो, बुढ़ाई गए चाट चाउमीन खाइए का। काहे उनके मन नहीं कहत का खाए के? जा पूछे, पूछ ले जाए के। चला ठीक है। का चाउमीन लेते आऊँ ना? हाँ। हाँ। जल्दी आया, हाँ? हाँ, इतनी लंबी जीभ करे रहू, हाँ, आवत है। चाय धरे रहू, अब जाते हैं हम चंदीगंज। चाय पी ले। हाँ, धान ओन भले है? हाँ बहिनी, रोगाई गया है। निराई उराई डाए है? हाँ, निरात डाए यही। हाँ, तू निराऊ? हमरे बहिनी निराई का, खेते में जाए के मने नाहीं कहते, खाद पाँस पौते नहीं है, धान रोपाई गया। हाँ बहिनी, पैसो एक ठो बेटहना बा, घूमत रहत हनी, एको देबे नहीं करत कुछ, का करी? ओका दो डंडा लगावा चुदरे बेटहना के। अब आवे त बताई ओका। हाँ। हे भैया, हे। हाँ। खादी के पैसा दे दे बेटवा, धान झुराई जात है। अम्मी, हमरे लगे पैसा वैसा नहीं है। तो कैसे होए फिर? अब का बताई, हमरे लगे पैसो नहीं है, कहाँ दे? फिर धनवे न होए तो का खाबे? चला ठीक है, फिर हम जाते हैं अभी। रहबे करे, लाया खरीद के खवाया फिर। हाँ, अभी हम जाते हैं घूमे, अभी जा। घूमबे करबे और काम नहीं तोहका। हाँ, बस, अच्छा। का बिट्टी, तू बर्तने धोबू? स्कूल ना गऊ, कोचिंग मुंशी का? कोचिंग के फीस जमा करे का, केहू देते ना है, जैसे मांगत है, कहता हम बिट्टी, हमहू तो जानत है परेशान ही, न पैसा है, न हमहू खाद डावे के रहन, न पैसा वैसा हइये ना, न का करी, कहाँ डाई। धान झुरात है, खाए बरे सब जने आई जइहें, खेती बारी में लगउबे न करिहें, पैसा त कहाँ से होए? अब जब ताई कोचिंग के फीस जमा ना होए, हम स्कूल ना जाबे। हाँ, ऐसे होए फिर? हाँ। तो कहा तुम अपने बाप कहाँ लाइके दें, का करी और हम कहाँ पाई? गए तो केहू देत है? कहत है हम कमाते धमात नाहीं है, खेते से लौट के आवत है। तो ऐसे करिहें फिर, यहारी खेतो जात है, वहारी तोहार पढ़ाई बर्बाद होती है, तो कैसे होए फिर? का ई का कमात धमात हैं, उनका कमाई और नहीं जनाती है कुछ। इनका हम बोल, अरे माई, चला आज टिकिया चाट चाउमीन लाए ही, खवाई था आज। अरे। अरे राम के मर्जी, करे ते यहीं बैठी है रे। हम तो चाउमीन के इंतजार है भाई का, हम तो संझो तक बैठी रहे। हाँ। हाँ। अरे हुआँ सार चंदिकन में आपन बताए तो 20 रुपये प्लेट बताई, तो मेहरारू के नाव ले तो 40 रुपये प्लेट बताई। ऐसे मेहरारू मन से तो में का हुआ कि चाले डबल कर दे। अब का बताई, अब ले, ये बतासा लाए ही, आए, और मूंगफली लाए ही, आए, और का जौन मंगाए रहो फेवरेट चीजवा लाए, नहीं तो हाँ, देखावत ही, नहीं तो पानी आवे मुँह में तोरे, हमरे ये नहीं समझ में आवे। तू जिन देखा, नहीं नजर लाग जाए। अरे देख ले, अरे हम पैक हम कराई ही, मतलब तोहका लागे कि हाँ लाए हैं। या चाउमीन लाए है कि ना, देख ले। हाँ, हमरे अम्मा पैसा मांगी का कहत ही भैया खाद लावे का, हम कहेन नहीं हमरे लगे एको रुपया। बहिन मांगिस रास्ता में का कहत ही, वो कहे कि हमरे लगे पैसा नहीं, हम खेते से आवत है, काम कमा के धरे है का। फिर लागत चोरा के खाए के परे, नहीं तो बूढ़ा हमका तनो मारी। हैं? खाए। खाए लिया, कवन ताना पाने। आ जइहें तो फिर हमका गरियउबो करी। क्यों रे? ये पूछे ना कहिए, तू हूँ, वह बतावत ही है। हाँ। तू खाबे का? नहीं, हम न खा। तब फिर का देखता? तो का करी, देखबो न करी का? खात हो तो बतावा। अरे नहीं, हम ना खाब। जानती है? हाँ? हियाँ जिन खावा, चली कतहूँ कोनौठे में बैठ के खा, नहीं तो हमरे अम्मी और बिट्टी आई, और बिट्टी आई जे न, तब हम मारे पलीता धो दे। आओ चली जाए। सही है, हाँ, आजकल तो जिंदगी झंड है। जानती है? हाँ? यही चुम मारे खाए लगा था। गप गप जैसे बता, जैसे मशीन लगवाए। अरे मान ले हमार बहिनी और अम्मी आई हैं, फिर लोचा होइ जे यार। हाँ, सही। हाँ। जानती है? हाँ। सही है। क्यों रे? चाउमीन टिकिया खाई जात है, घरे में नाही केहू देखत है कि बहिन पढ़ई जात है, महतारी खादी के पैसा मांगत है, ओकर बाद नाही निसकत है, चाउमीन टिकिया बरे बा पैसा। अम्मी, हमरे लगा पैसो नहीं रहा। हाँ, अम्मी, पैसा तो बतावा कहाँ से आए खाए के? एकर बरे पैसा रहन है? कोचिंग बरे पैसा मांगत रहे, नहीं निकली। ओकर बरे नहीं निसका है। तो जब नहीं रहे, कहाँ दे? एकरे बरे कहाँ से आई है? ओकर बरे ये तो और केहू से मंगाए रही। कैसे मंगाए रहे? अब का जानी? हमका मिला था, कैसे मंगाए रहे? अब का जानी कैसे मंगाए रहू? अब चाहे जैसे मंगाए रहे हो, खाए तो पाए नहीं। अपने देवरवा से मंगाए रहो का? अब देवरवा है तो देवरवा से मंगाए हो ना। खदिये बरे पैसो नहीं निसका है, चाउमीन टिकिये बरे पैसा रहन तो। का होता भाई? तोहरे कमेरे आ गया। अच्छा। अच्छा, एक, दुई, तीन चीज आए है। तीन। पढ़ाई। दो चार ठे भी मंगाए हैं। अबे मंगाए होइहैं। का बतावा। भाई, भाई खर्चा करता का करी इनका? हम यार भैकरा नहीं खर्चा करे यार। नहीं, खर्चा अरे नहीं। मेहररुआ बहुत ज्यादा ध्यान है, तो तनी घरहू के ध्यान दैला, हमार ध्यान दैला, अम्मा के ध्यान दैला, ए बिट्टी के ध्यान दैला। बेचारी आज पढ़े नहीं गई, फीस के टाइम मास्टर भगा देता है। नहीं भैया, ये ज्यादा जरूरी है, नहीं। ये सब चीजें तोका ज्यादा जरूरी है। खाए के ना। ले बेटी, खा ले। ले ले, खा लेता। जा, खइहैं। मतलब मेहररुआ बहुत कुछ होइ गया, घर वाले कुछ ना भाई। अरे यार, अब भैया का करी यार, मान ले मेहररुए तो रही है। अब देख ला, हमारे चौमिन दे दे रहे, वो बहाए दे इनके छाती में, कुछ ज्यादा जलन होता है। एक काम करा, उठा ला, नहीं वो कुकुरवा लखता है, उठा ले। बिट्टी ले ले। वो ना पाऊबे। तै ले ले, तै ले ले, वो ना खात पाई। चल, जा, झूरे झन रहा। ई बतावा, फीसिया हम कहती अगर दे दे होते, का कुछ हो जाते तोका? इतने में हो जात यार, फीसिया? भाई करा यार। ना है फीसिया, खाब जरूरी है, खानवा नहीं है घर में का तोका? का 100 रुपया से कम होई? 100 रुपया ना है, और सामान है। हाँ, अबे मंगाए होइहैं दूसरा कुछ। दे दिया, पनीर वाला लावा चाउमीन, बढ़िया स्पेशल वाला, 60 रुपया हाफ प्लेट मिलत ही। हाँ। एका खाए पेट भरिहैं, एक दिन खाए लेइहैं। तू बोल नहीं सकता ता भाई। अरे अम्मी, मान ला खाइन नहीं तो का भो? खाए ले, खेतवा में होत का खाबे, फेहुन खाबे। मेहररुआ, मतलब मेहररुआ ज्यादा ध्यान है, घरा वाले के ध्यान नहीं है, इतना बड़ा तोका कई नहीं पाल पोस के। अरे यार, भैकरा यार, अरे चुप रहता यार, एकदम मेहंदरे पैदा है तू, शर्म नहीं लागत तोका? अब इनका मतलब हमारे मेहरारू के ध्यान दे, अपने के जिन दे। हमार का ध्यान दे, हमरो कौन मेहरारू लड़किया है? नहीं, तू भाई निपटा, हम जाते हैं। हाँ, निपटा। इनका मेहंदरा राम के हालत यह है, अगर कौनो चीज अगर फंस जाए कौनो चीज में ना, मुंह चुरा के निकल लेंगे। हाँ, इतना चोर कटाई है इनके अंदर। अनहु शर्म लिहाज नहीं लागे, इतनी बड़ी है कि हाँ, बस ये गपर गपर खाए के चीज चाहिए इनका। तो चटनी मेहरारू बहुत कैसे होत है? चटनी ना, महा चटनी है। हाँ, चटनी मेहरारू। पहुँच जाती है, आके। अच्छा, जा। झपटिन रही है हमका। ये सब ध्यान ना पड़ा करा। चल।